तू टेंशन ना लेव यार, हमरे पास बहुत सिंपल, बहुत साधारण, बहुत आसान इलाज है। अरे भैया, बताई देते तो बहुते मेहरबानी होई तोहार। लड़की वाले आवत ही, शादी बियाह नाई भवा है, लौट जातिन। अरे तो हमसे मिलक रहा, एकर हमरे पास सिंपल साधारण इलाज है। अरे तो बताओ भैया, काहे देर किहे हो? अरे बताई देई। हाँ हाँ भैया, बताई दियो। एक काम करो आप, एक काम करो आप, आपन मुंडी छिलाई दियो, होई जाओ टकला। जब बरवे नाई रही तो झरी का? ऐसन है ना कि बहुत खतरनाक आदमी है हम। अब फोनवा में घुस के मारब। चल तेरी ऐसी तैसी, अब फोन रख। अरे साले, कहूँ भेटाई जाबो तो नटाई तूर देब, दबाई देब, कट्टा थे टूटी जइहें। अरे काव भेटाई जाब, जब भेटाई जाब तब तूर दियो। अब पहले फोन रख तू, फोन रख। का हो, मजा आवा भरपूर? अबहिन देखो, अबहिन, अबहिन एक जन का और नंबर रखे आई, अबहिन ओनहु के लगे लगाइत है। हेलो, अरे रामलौटन बोलत हो? अरे हाँ हाँ भैया, रामलौटन बोलत हन। अरे का भय, दतवा तोहार पिरात रहा, ठिकान? अरे ना पूछो भैया, अब बहुत जोर से पिरात है, अब बहुत दवाई करान लेकिन ठिकान नाई। अरे तो भैया, एमहन टेंशन के कौनो बात नाई है, होई जात है। हमसे पूछो, हम बताई तुहन सहज इलाज। अरे भैया, बताई देते तो बहुते बढ़िया रहा। अरे तो बताई देई। अरे हाँ भैया, बताई दियो। अरे तो सुनो, अब पहली बार जब डॉक्टर के पास तू गए रहो, तो डॉक्टर बताए रहे कि तोहरे दांत में कीड़ा है। हाँ भैया, बिल्कुल सही बात है, झूठ नाई बोलब। डॉक्टर बताए रहे कि तोहरे दांत में कीड़ा है। अरे तो सुनो, एक हफ्ता 10 दिन तू कुछ खाबे ना करो, कीड़वे सारे अपने मर जइहैं भूखे। अरे ई कवन मजाक हुए यार? मने हमहू 8 दिन कुछ खाब पियब नाई तो अपने नाई मर जाब? अच्छा, ई बात तो है, लेकिन एक इलाज और है हमरे पास। अच्छा, का हुए, उहो बताई दियो। ऐसन करो कि 4 दिन लगातार खाओ जिलेबी। हाँ हाँ, अरे तब तो मजा आई जाई। अब बहुत बढ़िया मनई हो यार तू। अब ओकरे बाद 4 दिन तू खाबे ना करो, कीड़वे अपने बाहर निकल जइहें। कहिहैं कि अरे मालिक का भय, तू दलिद्दर होई गो। अरे यार, तू अपने घत समझे हो, ई कवन बतकही हो तोहार? ऐसन बात करा जात है? हम्मे लागत बा बहुते बड़ा नीच इंसान तू हो। अब फोनवा रख दियो इज्जत से, आ नाई तो अब्बे तुहे हम धुलचट गारी देबे। अब्बे एक करम ना छोड़बे तोहार, एका जान लिहो। अरे यार, तू तो गुस्साई गो। हम मजाक करत रहन। अरे यार, हमार आदतिये बहुत ऐसन है, मजाक करी थे हम। अरे हम तुहे बताई थे बढ़िया इलाज यार, उ तो हम मजाक करत रहन। और तू गुस्सा होई गवा यार, इतना ना गुस्सा होवा करो, हम उपाय बताई थे तुहे। अच्छा अच्छा भैया, कौनो बात नाई है, बताओ। का करी भैया, हमरहू गुस्सा बहुत जल्दी नकिये प चढ़ जात है। अब उतना गुस्सा में अगर केहू पाई जाई, तब फिर समझो का दशा ओकर होई। तू बताओ यार, गुस्सा ना दिलाओ, बताओ। ऐसन है कि एक काम करो कि कुल दतवे उखड़वाई दियो। ना रही बांस, ना बाजी बांसुरी, ना रही दांत, ना पड़िहैं ओमा सारे कीड़े। अरे चुप हरामखोर, अब फोन रख दे, आ नाई तो पूरे खानदान के लपेट के वही फोनो में मारब। अरे सारे, अब पहले हम्मे ढूंढ के निकाल, आ हम्मे मार, तब ते फोनो में हल के मारे। अब पहले दांत आपन जो सही करवाओ, आ नाई तो मर जाबे खाए बिना। ई तो गुस्साई गवा सार भैया, लेकिन कौनो बात नाई है, जाए दो, खाई है खाना और दांत मुंह नाई धोई है, तो यह कुल होई ना। सार नहीं के अगर इतना उपाय बतावा किन गाली मिलत बा, और जो कहूँ उपाय ना।